क्या हवा चलत है मस्त। साले हरामी कुत्ता हियाँ बैठा है, साले गए ना घर में खाना खाए, खनवा नहीं आए। का बनाए रे? कहाँ बनाए, ना बनाए ना। कहाँ नहीं बनाए? मने रोज रोज वो बनाई, इतना तकलीफ परत, हमें कुछ समझा था तू? तकलीफ परत है? तब का? जब साले तू भागा रहे हो, जैसे पैदा भयो, जैसे खाए लिहो अम्मा का अपने, तब कहाँ से जाई दूसर लाई? हम अब बप्पा बनाए बनाए पाइब, जौन बनाए तौन बनाए ना, अब खाना मेरे बस की बात ना है हुए, बस। हाँ, हाँ। तब भूखा मरी? भूखे ना, कौनो लिया हो ना। कहाँ चले आई? दूसर अम्मा लिया हो। दूसर अम्मा मिलत ही। एक तो साले चेहरा काला काला है, और कहाँ कौन मेहरारू बैठी अम्मा खाती? पैसा तो 90,000 कमा तो महीनवा का। 90,000 मेहरारू मिलत ही? पैसा तो कुल मरत ही। मरत ही? साले भौरी उरी लगा लेते हो। हम बप्पा अब हम नाहीं बनाए पाइब, चाहे तो ना तो हम भाग भाग जा मामा के यहाँ। मामा के यहाँ भाग जाबो? कौनो मेर कह के लिया हो एक ठो ही। तब मने कहाँ से हम ले आई, कौने दुनिया में जाई लावे मेहरारू? मिलो केहू से पता उता करो तब तो के इसे घरे बैठे मिल जाई है। अब सोचे ना, हाँ, तू ही काट डारी ना पा। तब कब तक ये रोजगार पार जाते बनावत, हम ना बनावे ना पाइब, अब चाहे जौन हो जा, हाँ। हाँ। करो मेर करो। ठीक है, देखी था जब तू ऑर्डर दे दी हो, हाँ। तब देखी था कौनो मेर के। हाँ। ना लावे के मन हमार तनी भर ना रहा। ना, हमें कौनो तकलीफ ना है, तू लियाओ। हाँ। हाँ। ठीक है, तब तो ये लगा ले भौरिया, खाए ली। जा। ठीक है, जाई। हाँ, हम पता करी थे। ठीक। प्रधान भाई, कहाँ जात हो? कहूँ ना जा रहनी है, ब्लॉक पे है, जिनका बैनामा के काम रहा। अच्छा, अच्छा। हाँ, तो वो आबादी के रहा ना, तो हाँ। स्क्वायर फीट में लिखा जात है। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही जात रहन करवावे। जैसे लड़कवा हमार, हाँ। जनता हो हमार पोजीशन पूरा। अरे भाई, मेहरारू मर गए रही। वो का तो हम जनता है हम। हाँ, तो आज दुई रोज होइगे खाना नाहीं खाए हैं प्रधान हम। तब खाना तू काहे नाहीं खायो तो भाई? लड़कवा बनावे रहे, कहत है नाहीं बनइबे हम। हाँ। हाँ, तो जैसे ही कहना, हाँ, हाँ। कि लड़कवा कहिस हमार कि बप्पा हो, जौन है पाओ तो कहूँ दूसर मेहरारू ले आओ। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहूँ अगर हुए जुगाड़ मा बाबू, तो कराए दियो, और नाहीं तो चलो बाहरे से कहूँ ले आई। मेहरारू तो मिल जाती, बस हाँ। या कमी पड़ जात है तोहरे। का हो? जैसे खपरी के पेनी हो तू। अब करिया तो हइये हन। अब जैसे केहू देखे अब लौडिया तो भड़क जाई। हाँ। लौडिया नाहीं पइबो। तो लौडिया हमें नाहीं चाही। हाँ। बोहटार मिली है, हमें बोहटारे चाही। एक ठो ही। हाँ, जैसे अब तू ग्राम सभा में चलत फिरत हो। हई, हई। बहुत तो हई है, मरी गिरी। अपने मौजों ना आए हो, अकिल कटवा हुए। हाँ। तो जैसे मेहररुआ राँड़ी। हाँ। ओकर एक ठो लड़िका है। तब तो दुविधा है भाई। तब रहा दो, कोनो बात नहीं भाई। अब जैसे रही, तो तहार सटियाई दी, लड़कवा बड़ा है। हाँ। गोबरे के जैसे लगभग है। अच्छा, अच्छा। तोहरे गोबरा के। तो उहो कहा रहे कि जैसे कहूँ भाई, अगर ठीक ठाक आदमी होते, हाँ। चला जाए। अच्छा। हाँ, उहो का जीवन कट जात। तो जैसे लड़कवा का ना लावे, मेहरुए खाली चली आवे तो ना निकाल बैठी। कैसे, जब केहू हइये ना तो कैसे छोड़ दी भाई? हाँ। मने लड़कवा कहाँ चला जाए बेचारा, भीख मांगे जाए कहूँ? पता बताओ हम, हाँ। जैसे 40 बीघा है, 20-20 बीघा ले ले हैं, हमें कौनो इतराज ना। नहीं तो खेतवा तो पहले दिए परी तू है। हाँ। आधा खेतवा दिए। हम मरब तब दिया भाई, पहले ना दे पाई। अच्छा चलो, काम हैंडल कर लिया भाई। हाँ। कौनो बात ना है, जैसे ला ओके कौनो दुख तकलीफ ना हुए। हाँ। हाँ, तो जैसे अकिल कटवा में जाबो तो बगलिए एक ठो पुरवा लागत है। परपंच ना करो, चला चलो। भैया, प्रधान आवे कह रहे, आए ना आए अभी तक। अरे आवत ही है अम्मा, ये बताओ बिस्कुट उस्कुट मंगाई हो पानी वानी दिए खत्ती? ना, हम तो कुछ नहीं मंगाए हन। मंगाए लियो। अब का पानी पियाई बगलिया जब आवत है तब। आए के। प्रधान जी नमस्ते। नमस्ते बेटा। और कुर्सी ना जैसे बाबू। लाइट, लाइट। और का हाल? और बढ़िया है प्रधान जी। अरे नहीं, सबका बुलाए लाए ना, हम जो बतिया बताए ना। अच्छा, अच्छा। नहीं, बढ़िया के होला यार। ये मेहररुआ हो प्रधान? तमीज उमीज से बात करा करो थोड़ा। अच्छा, हाँ। गलती होइ गई बापू। हाँ? चलो प्रधान जी। ऐसा है ना? हाँ। तोहरो रड़ापा कटत ना आए। अब वो जनता तो ही जनता हो तुम। कितना परेशानी हुआ। अम्मा ही नहीं हो। हाँ। तब तो नीक लागत है। बकचुआ हो तू, कितना हरामी है सारे। वो बेरा चुप रहो। अरे बात ना कर दिया थे यार। अच्छा चलो करो। बीच में पाइप पहले का आदत है इनका है। ई हम कहत रहेन। हाँ। तोहरे मर्दे का मरे आज होइगा कम से कम 6 साल। वो तो होइन गवा है। एक ठो लड़का है बेचारा, मारा मारा फिरत है, का करत है शायद रे? यहाँ भट्ठा काम करी थे, 300 रुपया रोज। देखो, भट्ठा काम करत है बेचारा, एकदम काला हुआ जात है। हमार लड़का एकदम करिया हुआ चला जात है। पहले गोरा रहे, इनके घत हुआ जात है। तब और का? तो हम ई कहत रहन कि जैसे इनहू के मेहररुआ मर गई रही, ई पैदा भए सार, तो इतना भागा रहा कि वही अस्पताल में मर गई मेहररुआ। अच्छा। जैसे मूड़ी निकाले, जैसे मर गए। हाँ, वो बाद में ऑपरेशन करके निकाले पड़ा है का सारे कहीं। इतना तो हरामी है बस, ई सार बदनसीब तो है। प्रधान जी, अब ऊ कुल काव कहा तो जो चुप। बात पूरी बात बताई दिया है, कौनो बात का छिपौना नहीं चाहिए। हाँ। हाँ। वैसे प्रधान, नहीं लड़कवा इहे हुए? हाँ, लड़कवा इहे हुए। बप्पा नमस्ते। खुश रहो बाबू। तो हम ई कहत रहन कि जैसे तोहरो अपार है, इनहू के अपार, तो दोनों जने एक हो जाओ। हाँ, हाँ, सही। हाँ, जाओ इनके हियाँ रहो, धन जायदाद बहुत है, 40 बीघा जोतार है ये। 40 बीघा खेत है। पहले बता दीत बाटी, 40 बीघा तो 20 बीघा में 40 बीघा जोतार है और ट्रैक्टर पक्टर मिला कुल इनकम 90,000 रुपया महीना है। हाँ। तो हमरे लड़का कहिए नाम आधे करे के पड़ी। आधा हम कह दिया भाई, जैसे गोबरा एक लड़का हमार, ये लड़का ई, दुई लड़का होइ गए, 20 ही ले ली, 20 ही ले ली। हाँ। हाँ, हमें का करे के धन हो? इनका का करे के भाई? हाँ, वो है लड़कन के दे दियो, कौन जरूरी है? हमरे दोनों परानी जब तक रहब, जब तक अब नहीं दिया भाई। है ना। हाँ। जैसे अब आज का लिख दिए, काल का क्यों लात मार दे, यह सारी सबसे हरामी है, इन पे विश्वास है हमें, एकरे सारे पे ना विश्वास है, कितना हरामी है हो? बहुत हरामी है, कलजुगहा है साला। तब? हाँ। हम जाए थे घरे। काहे घरे जा? रुको, घरे सार कहाँ जाब? घरे कैसे जाबे? तुम्हारी मम्मी है, कुछ बातचीत नहीं करोगे क्या? बैठो बाबू। बेइज्जत करत है, हम लाई के हुआ। या साला। अरे, एक ठो मोटरसाइकिल निकलवा लेने के सारे ना बेचे जा रहा, मनता नहीं रहा। हाँ। तो खेते बारी बात ना करो, अब यह दे ऐसे अपन हाथ लाओ, हाथे में हाथ धराओ, पकड़ो दोनों जने कस के। हाँ। मंतरो, मंतरो। अरे मोरी माई, इतना मंतर तेज ना पढ़े परी भैया, उसरी जानो या खोई गयो। हाँ। हाँ। कौनो दुविधा तो नहीं है? कुछो नहीं। अब ये है कि चलो ले चलो इन्हें घरे और बढ़िया से यूज करो। और कह दो मोहब्बत करी है चाप के हमसे। हाँ, मोहब्बत करबो कि ना? हाँ, करबे। केतरा? बहुत है। हमहू करबे, हमहू। इन्हें बप्पा कहबो कि ना? अरे, हम बप्पा कहबे इन्हें। तुरंत हमार लड़का नमस्ते करी से बप्पा नमस्ते, और वो तो एको नहीं कहे अम्मा नमस्ते। कहा तारी? गोड़ पकड़, गोड़ पकड़। पकड़। पाए लगी, हम पाए लगी। खुश रहो। प्रधान जी, गलती हो गवा। हरामी साले, ऐसा है ना, यही लागे लेके चलो, चलो। चल बाबू। अम्मा, आओ अम्मा, आओ। बीच में बैठे थे गोबरा। आओ अम्मा, बैठो। इहे हुए हमार घर। घर नीक लाग? या दे दुई कोठरी बनवाए हन। हाँ। और जैसे दुइये मिला रहे हन। मेहरारू पहले मर गए। ऐसा ना तब का करी बनवाई के? अब इहो छपरो उजरवाई के घर बनवाई दिया भाई। बढ़िया। हाँ। बनवा दिया। नीक लागा? अरे, एक महीना में अम्मा इसी दुई तल्ला हो जाई तो और हम नीक लागी थे? इतना रुपया। तू इतना गोरहर हो, हम नीक नहीं लगबो बा। ऐसा हाँ। हम गोरहर कहूँ देखबे नहीं करें। तब हाँ। अपने बाबू। असल बात 40 बीघा हमरे खेती है। हाँ। तो घामे घामे काम करो, यही लिए कलरवा फिक्का पड़ गए। अरे बप्पा, हाँ, तुम्हें तो ना करे, पर हमारे ना ये ना। हाँ, अब तोहरे दोनों जने चाप का काम करो, तब। अब बप्पा और दोनों जने आराम करिए घर में। हाँ, कौन? ये से रूम में। हे गोबरे। आए बप्पा। ये चले जाके अम्मा का अपने। हाँ। अम्मा माने आओ। अब ओरिजिनल अम्मा। माने ओरिजिनल है, तब लोकल माना बता। हाँ। माँ इतना हो। और ले जाके पूरा वो किचन, बाथरूम और बेड और वो कुल फिट कर दियो। हाँ। हाँ। और जाके वो बेटा पा फूल। हाँ, फुलवा तो जैसे मैं कुल दिखाई दियो। हाँ। ओकरे बाद में जाओ मालिक यहाँ, हाँ। कुल फूल पाती लाके सजाए दियो बढ़िया से। हाँ। हाँ, किलो दूध। दिल बनाए। दिल उल बनाओ चाहे ना बनाओ, दिल हमरे है। और वो सिला जितिया है जैसे? अरे भैया, ओका कुल हम तोहे कहते, तू से पूछब हम? अच्छा, ना, चलो। हाँ, जाओ दिखाओ पूरा घर। चल अम्मा। आराम करित है हम। हाँ। तू हो जाओ, देख ले बाबू। कहाँ गए रे दुल्हनिया? तू घर में का करत हो गरी भाई? अरे तो का करे भाई? अरे एसी रूम का कह देना है, पकड़ चापे ही वो कुल बेड वेड पे कहवान चपंचा हो जाए तब। अब तब सोवत रहे और का करी थे सब सोवत रहे। जैसे हम जाए खे मामा के यहाँ। हाँ। बुलाइन ही। अच्छा। हाँ, मामी। हाँ, हाँ। कह रहे कि आओ भैया घूम जाओ, तो जैसे अब जाब तो रतिया भर में रुके पड़ी। हाँ, तो सही है ना, हाँ। उतना दूर जाओ तो रुक जाओ, रुक जाबे। तो जैसे लड़के हमार दोनों आई हैं, हाँ। तो जैसे पैसा दिहा दीत है। अच्छा। और दोनों का दे दिहू, खर्चा पानी घटे ना पावे। हाँ, हाँ, ठीक है, दे दे। लड़के हमार फार्म से कमाए, वो खर्च कराएं। पैसा हमरे पास बहुत पियल के है। 100-100 रुपया दे दियो, हम सुबेरे आ जाबे, आए? अच्छा, ठीक बा। और तुमका चाहिए कुछ? दे दियो, मुँह का तब 1000-500 जौन हुए। ले लो तुम। ल्यो, पैसा अपने मन के खाओ पियो। ठीक है। मगर ये है हाँ। कि जवन हम कहब जौन करियो, उहे तो करी। हमरे खिलाफ ना चलियो। ना, कब हाँ, ना जाब। यह लिए कि हमरे खिलाफ जे चलत है, हमें बहुत जलन होत है। नाहीं, तोहरे खिलाफ नाहीं जाब। हाँ। अच्छा, जाओ तब संभार के जाओ, ठीक है? हाँ, और जैसे कहूँ दर्द पीरा होई तो दवाई ले। हाँ, ठीक। हाँ? ठीक, ठीक। तब चुम्मा दे दे एक ठो। जाओ, आयो तब लिहो, जाओ। अम्मा? का है? कहाँ गए भैया? ये कहूँ घूमत होइहैं। अब पप्पा? वो मामा हियाँ गए। मामा हियाँ? हाँ। बतइबो ना करेन हमसे। ना, वो आए रहे, कहे कि जाई थी मामा हियाँ, वही अब एक दिन बाद हुए। का का बनाई अम्मा, भूख लाग है। खाना वाना ना बनाए पाए हैं हम। खाना वाना बनाए पायो? नाही, हमारा हाथ गोड़ पिरात रहा, हम खाना वाना ना बनाए पाए हैं। तो पप्पा लेकिन कहूँ जा रहे तो 100-200 तो हमें दे के जाते रहे होइहैं, तब दे गए तुम्हें कि ना? ना, कुछ एक पैसा नहीं दे के गए हैं। एक पैसा अगर दे हो तो कही, हमार मूड़ पिरात, मेरे एक पैसा नहीं कि हम दवाई ले आई। हे अम्मा, का वो जो गन्ना वाला खेतवा रहा ना, ओका सींचे है ना, और 2-3 रोज में बाह हो जाए तो मजूरवा पप्पा कह दिए। अरे, हमार बेटा कितना काम करत है। तब और? एक हरन अगर कुछ धरे उरे हो तो दे देती। भूख लाग बा? नाही, पैसा। पैसा चाही? अरे, लई जाते हो ना, खाओ उड़ाओ, पैसा कमी बाटे कौनो? अम्मा? आ? दवाई दे 100 रुपया। अरे, वो हमरे लड़का कम पड़ जाए बाबू। ठीक है अम्मा, तो जाई। बिहान ले ली हो, आज ना आइब हमरे। ए अम्मा, जाई थे हम। हाँ, ठीक बा, जाओ, जाओ, घूमो खाओ तू। भूख लाग रहा है तो का हुई, बहुत तेज भूख लाग हमरे। आ, तो भूख तो हमरहू लाग बा, तो हम ही खाई लियो नोच कहिया। ना, हम जाई थे ना, जाई थे कहूँ। हाँ, ठीक बा, जाओ। हाँ। भैया, गोबरे। बप्पा, आइ गयो? हाँ। कहाँ चला गयो रहा रतिया भर हुआँ? चला गया ना मामा के अपने, मामी हमार बुलाए रहे। तब रतिया तबीयत खराब रहा। रतिया में ना आए पाएन, जैसे दूर देश के दूर है, जनते हो। हम कहेन रात में जाब तो भैया पे नहीं, जुग जमाना ठीक है। का भाई? बहुत भूख लागे बप्पा, कल यहाँ से खाना वाना नहीं खाएन। काहे? अम्मा देबे नहीं करिन खाना। ना दिहिन? नहीं। अब हम 200 रुपया दे गए ना कि दोनों लड़कन का 100-100 रुपया हमरे दे दी, लड़कन का कोनो तकलीफ ना पड़े पावे। मान लियो दोपहरिया में ना खाना पानी है तो जइहें होटले समोसा वमोसा खाए हैं। तू है ना दीने को रुपया? पैसा उन्हें दे दीन रहा, वही भैया का हमें ना दीन रहा। हाँ, कहाँ ही? कहाँ है रे? वो तो चलो बाबू तो। का भा? आइ गयो? बाबू वालो आइ गया। हाँ। ये बताओ, का भा? हमार लड़का जब तुम्हें दे गया ना कि पैसा हमरे लड़का के दे दिहु, 100 रुपया हका दे दिहु, 100 रुपया हका दे दिहु, तो काहे ना हका दिहु? बुरा मान गयो बाबू तू, ओका काम रहा ही ना तो दे दे रहे। कवन काम रहा? वो कहूँ जात रहे अपने दोस्त से मिले खातिर, तो कहिस मम्मी हमें चाही। तुहे दे गया ना, हम कितना दे गया ना, 1500 रुपया दे गया ना, अपने में से दे दे, तू का के रुपया तू? धरे हैं। यही मेर करबो तो नहीं भाई, मैं तो है। अरे गलती हो काहे ना हमें लड़का दिहु तू? अब गलती हो गवा है तो। आधा उम्र हम ये काट डारे ना आपा। और तू पैसा ना दियो का? आगे से यही मेर काम करबो? नाही कहित बा, गलती से होई गवा। नहीं, अगर यही मेर करे को तो भाई चौकिया रहे। माफ नहीं करबो अपने मम्मी के बाबू? रहे दो बप्पा, रहे दो, अब जौन बहुत अब तोहरे कहे छोड़े दे सको बरे। ना अब हम कुल कुल हाल कर डारी। जानते हो हम कितना हरामी हन। आओ चल बाबू खाना खवाए लाई। आओ चलो, चलो अम्मा ला ला। जाए तो बप्पा खाए ले, भूख लाग है बहुत। जाओ खा लियो, हम तो आराम कर ली, घाम लाग है। बप्पा? हाँ भैया। का करत हो यार? छावा बैठा रहन। हाँ। घरा नाई करात है। हाँ। हाँ, एक तो पक्का घर भपकत है। वो तो भपकत तो है। हाँ। तो जैसे बप्पा हम ही कह रहे हैं ना। का कह रहे हो बाबू? जैसे तू कहूँ चलाओ ला जात हो। हाँ। तो हमें दिक्कत पड़त है थोड़े, तो जैसे मोबाइल लेके दे दियो, तुरंत बताई दिया करी। हाँ, हाँ। और पैसा वैसा वहीं से फोन पे मार दिया करो, अगर चालू कर दे तब। यह मतलब एक नंबर बात कहे हो, कहाँ रही? ले जात बाटे? हाँ? का ले जात बाटे? कुछ ना, एक ठो कहना गोबरा का मोबाइल ले दी हम। एन्हे खातिर का करे मोबाइल लेबो, घर ही रहत है। हमरे पोकया पढ़त लिखत है, वका दियो कि एन्हे लेबो? नाई, जैसे हम कहूँ चला जाए, रोज हम आवा जाही हमार लाग रहत है। काहे हम मरी गा हन का? हमरे मोबाइल से बातचीत कैली है। बताओ, हाँ। अपन तो दुई अखियाई करत बाटे तू। एक काम करो, का? हम पोकई मोबाइल ले दिया भाई। हाँ। मगर अबहीं रुक के। नहीं। हम पहले अपने गोबरा के लिए भाई। ओका पढ़े वढ़े जाके रहा तो ओका लेके दियो, हम नहीं। तो मोबाइल में पढ़िए कि किताब पढ़िए? मोबाइलिया से ऑनलाइन पढ़िए, मान लो। ऑनलाइन पढ़िए तब तो पास हो जाई हैं। पास हो जाई वो। हाँ। देख पड़ी तू। देखो बीच पैसे ना पियलो। हम कहीं जौन भर सुनो बस। तो हमारे एको बात कबो मानत हो? आय? अब देखा तो गोबरे। मान ले ले दे माई। तो हमार मोबाइल से देख ले भैया, जौन ते अच्छा, हम ये बताओ कि जस तोहार लड़का पकया, जस तोहार लड़का गोबरा, हाँ। कौनो अंतर है? तो अबहीं ऊ छोट बा, पढ़इ लिखइ नाहीं जात, तो ओका मोबाइल कवन जरूरी है? हमसे बात तो कइ ली फोन लगाए के कि बप्पा कहाँ हो, कौने दुनिया में हो, नाहीं हो। हम बात करवा तो बप्पा, हमहीं ले लियो, जैसे देखे कोई तो उन्हें दे दिया करब। नहीं तो कौन जरूरी है तू मोबाइल लिए कहिया? पहले ही बताओ हमें तो भैया। कौन जरूरी है? हाँ, कौन जरूरी है? काहे ना जरूरी है? कहाँ तू रोज जात हो नात बात में? हम फिर जाए का बरे? तमाम लगन हम कौन मेर जाम निपटावे? रात भर हम कहाँ, हम दिने भर हम घूमे नाहीं तो नाहीं होइ पाई, हम नाहीं लेवे देबे मोबाइल। ना ले देबो? हाँ, हम ना ले जाए। हम लेबै। कैसे लेबो तू? हमहू देखी तो कैसे लियत हो तू। हमरे लड़का खातिर लियो, नाहीं तो बवाले हुए का जान लियो। गोबरे, हाँ? कौन मेर काम होई अब? अब कौन मेर बताई, अब जस तो समझो आपन। चलो घरे तो बताई, चलो जाओ घर में आई। जाए तो है, लेकिन लिहो भर ना। हाँ, जाओ। ये मेरे बप्पा, हम मर वर जाबे कहियो जहर वहर खाए। गोबरे, हमार बच्चा, तू मरे वरे ना, हम तुहे खत्ती आधा उमरिया काट डारेन, और हुनके हम लिल्ली घोड़ी कहे हो, तुहार सपना ना पूरा करबे, जवन तू कहबो, सब तुहे देबे। अब्बा लइके वो तो करकच होई घर मा, हम का करकच होई घर मा? चाहे इतना। हम लेके आए थे गोबरे, तू घरे चलो। हम ही लागे जाई थे, लेके आए थे। नहीं। हाँ। हम कही थे पहले प्रधान का बुलाई दियो, मैं समझाई दिया। तू घरे चलो, हम मोबाइल लेके आए थे, तब प्रधान यहाँ कौनो परपंच करिहैं तो हम मारब गूलर कइ डारब। चलो तू घरे, हम ही लागे मोबाइल लेके आए थे, जाओ। गोबरा कहाँ है? काहे, का करबो? काम रहा। बतइबो कौन काम बा? बतइबो कौन काम बा? घूमे गा है कहूँ। आखिर हम कहते इतना गरम काहे बोलत है? हमरे दुई परानी हुई तई मिलजुल के रहो। मिलजुल के रहे लायक हाँ। तब ना रहा। अबहीं समय बहुत बाकी है, काटू लड़के वाले होइ जइहैं। और जब टाइटे रहबो तब कहाँ से ताल बैठी? वही दुई ठू हैं, उन्होंने का तो खुश रखी नाहीं पावत हो और पता नहीं कहाँ तू रख पइबो। अरे तो वही दुई ठू हैं, एक को पैदा किही है तू, वह एक ठू किही है। बाबरे, का भैया? लेके आया? हाँ, याद आई, फोन लाइन है 1 लाख रुपया का। यही कैसे ली है? हमार लड़का चलाई, हमें ना दिया भाई। हे, इज्जत से हमार फोन दो हमरे लड़के को बताई। नाहीं दिया हम। नाहीं देबो? फोन करो, हम नाहीं दिया। 1 लाख के मोबाइल चलावे लायक मुँह बा इनके? कहाँ नहीं मुँह बाय? बड़ा भैया तो दे फोन बताई। हम कहीं पे नाहीं दिया भाई। हे बप्पा, राय दो, झगड़ा ना करो। हम नाहीं दिया। हमें नाहीं ठीक हमार लड़का चलाई। कल ये रोए रोए कहा तो मम्मा मोबाइल दबाई दियो। अब हम कैसे जाई कहा है? अब बुलाए लियो, हम तो कही था, बुलाए बिना नाहीं चली अब। ये अहमियत हम नाहीं देख पाइब गोबरे। वो लंडू दा जौन प्रधान हमें जाल में बझाए दीनी ना, उन्हों जानी है। हेलो, हाँ प्रधान भाई, कहाँ हो? हमरे घरा चलाओ बाबू, तनी भर 2 मिनट के लिए। हाँ, आओ, आवत हम गोबरे। अच्छा, मतलब, का हमसे इतना जरत है का, तो बताई दे। हम जरित ना भैया, नहीं जरा वाला कमवा करत है। अब हम तुझसे पहले बताइ दिहन कि दोनों लड़का का आपन लड़का जानो कि हम पैदा किहन। जय राम, जय राम, जय राम। जय राम बाबू, आओ। प्रधान भैया बैठो। 63। 63 का हो? पहाड़ा बहुत तगड़ा पढ़े है भाई। नमस्ते कही थी, नमस्ते बाबू। लड़का हमार संस्कारी है। हाँ, हम भले नाहीं पढ़े लिखे रहन, लड़का के चाप के पढ़ायन है। हाँ, ये बताओ, हम जरा रहन मेहरारू खत्ती कि मेहरारू ले आई, तरी भर दुई कौर के सहारा होइ जाए। अच्छा। एक हत्ते तो लावत है दुनिया मेहरारू। ठीक है, लाए रहे हो तो ठीक बात। अब लाए मेहरारू। ये बताओ, हम गोबरा कत्ती एक ठो फोन ले आए, मोबाइल। हाँ, हाँ। कि दइ दी, हम कहूँ भागा रही थे यार बाहर। हाँ। यही तो महतारी पूत रहत है, एक फोन से काम चला लिया था। और हमरे गोबरा के पास कुछ नहीं है। फोन पर। प्रधान, सुनो हमार बतिया। लाया तो ठीक किहो। लायन। हाँ। यह दे जैसे गोबरा खतम दिए रहन, आईफोन लायन बाबू 1 लाख के। और यह दे छोड़ लेन कहा था, हमरे पकड़े क्या ही? हमरे पकड़े क्या ही? अब बताओ प्रधान जी, ये पढ़े लिखे तो पास होइ गए, अभी हमरे पकड़े पढ़त बा, तो का मोबाइल के जरूरत है कि नहीं है? बकचोदी न पिया लो, यही कहती तुम्हें हम भेजन है इनके घर कि आइ के हमें करबो, दो एक यही करत हूँ। मान ली लाइक दइ दीना तो कोनो बेजा की ना, अब दूसरा लाइक उन्हें न दइ देते बाद ही। अब हम कहन प्रधान कि जैसे गन्ना के रुपया आई, जैसे पकड़ लाई मोबाइल दे देबै, यह फोन लाई देबै। हाँ। हाँ, तब वो पर बदले ही। तो ये मने पहली मरतबा कि कुछ और ऐसा करत ही है? और एक बाजी भवा, हम ओका ऐसे पानी लेकर पी गए। सुनो, हम बताई, रांड रही हूँ, हमरे चलत तहार सिस्टम बन गवा। हाँ। अरे तू चली आयु, सुख से रहत हूँ, तो यही कहती तू आए रही हूँ, बेइज्जती करावत हूँ, हमार चार ठुअट कट जाई। पूछो तो करो, खाए पिए ले दिए, कोनो तकलीफ पड़ा? चाहे जौन मांगिन, जौन लाइक दिहा। सही से कि ना है? हाल चाल हम भैया जब आए थे, जब मैं पूछ ली थे। हाँ, तो हाल चाल हमेशा लिया। हाँ, हमें ना दुख धा परत। वो अम्मा ना कसर हुए चाहे, बाकी चाहे जो। अरे प्रधान, नाई कसर लागत है बाबू। हम बहुते आए थे, जुरते हाल चाल ली थे कि जैसे तर तबियत, कोनो चीज का कमी हो तो हम जाई बाजारे ले आई। हाँ, जौने पे दो एक ही करत। ये तो रिसियान हुई, बकरा हुआँ खात रही, ना लाए हो कही हो। तो बकरा खाए कहाँ, तो अब्बे हम जाई कटाए लाई बेचारी से। अच्छा। हमें बकरा नहीं चाहिए, हमरो लड़के के दिए मोबाइल। परपंच ना करब ना, 2 मिनट में जहाँ रहे वहीं पहुँचाए देब तू का हम। हाँ, तोहरे सबर है, का भेजवाई हुआँ। अरे प्रधान जी, हमार दिल लगा है बाबू। दिल लगा हुआ चाहे जवन हुआ है। हाँ। जहाँ रही वहीं तोहे पहुँचाए के तब छोड़ब हम। हमरे मौजो में हमें ना चल पाई। हरामजादो। हम तोहका कहन घरी घरी समझाएन बाबू, हम रात बिरात प्रधान समझौता रहित है कि अपने आपन दोनों लड़का जानो कि हम ही दोनों पैदा किहन है। हलो, अपन फोन हमारा। हाँ। मोबाइल दे हमें दी। हले भैया, पकड़ता है। अब ऐसा है, सुनाओ, जब कहूँ दोबारा ओका लेके कौनो बात किही, वो हम आई गयन, चप्पल से मारब तुहें, घिर्रावत लेके जा बाप महतारी। ई कोई ना, ठीक बा। सुन लियो, हे जानू, सुनो, दुनिया में ई कोई ना जान पावे कि जैसे अरे जानू कहा थी, उन्हें इतना बड़ा हो गई। हद है यार, मने मेहरारू हम कुछ भी कह सके थे, जानू, सोना, करेजा, है, इतना बड़ा खड़िया है। जानेमन, कुछ भी कह सके थे बाबू। प्रधान जी, हम जा रहे थे, पप्पा अम्मा से हमरे बहुत प्यार हाँ, हम जैसे प्यार बहुत दिल से करी थे। हाँ। हाँ, और करब जब तक जिंदा हन, हम प्यार में दुविधा नाहीं करब। 60 के हो जाबो तब नाहीं कही पाई। हम तब 70 का हो जाब तब हम बिल्कुल नाहीं, नाहीं, लग नाहीं छोड़ब। कमजोरी, कमजोरी, कमजोरी। अच्छा, ओका कुल छोड़ो पप्पा, अम्मा ई बताओ तो गुस्सान तो नाहीं हमरे ऊपर? नहीं, हम काहे गुस्सा? अरे गुस्सा कहे मारी तमाचा पे गिर जाए, भले हे प्रधान। नहीं। केन के खाना खर्चा पहले देखा रहा, तोहरे पहले हम देखा रहे हैं। रात बिरात हम इनके काम में आ रहे, हमार बात नहीं मनी है। गाँव भरे में हल्ला भवा कि राखत है, राखत है, वका हम सही का बर्दाश्त किहन। जैसे ऐसन कोनो बात तो नहीं रहा। ओका कुल ना पूछो हमसे। नहीं, जैसे कोनो बात अगर रहा हुए बाबू, तो घरेलू मैटर है, बताए दियो। कुछ नहीं रहा, कहित बाटी हम। वो बात ऐसा है कि जैसा बिल्कुल ना करियो। हाँ? ठीक है। हाँ, वो सब बात ना है, ओका कुल अपना दिल पा ना लियो, जो हम बोल गए हैं। हाँ। हाँ, तू अपन जैसा सिस्टम है करियो। अब समझाए ना, मानियो? हाँ। अब दोबारा ना आवे परी। नहीं। हाँ, नहीं वहीं पहुँच जाबो, फिर वही हल्ला हुई। हमार कहे मतलब प्रधान, ई हम इन्हें समझाइत है कि जैसे ई दुनिया ना जान पावे, गांव समाज, इलाका जवार, कि जैसे सौतेली महतारी हो तू, सब जाने कि दुहनो तोहरे लड़का हुआ, ये मेर रहा। सारे जब तक खुदे सौतेली का बनाए ही कहा थी, सौतेली ने सगा अम्मा का। बतिया रतिया में समझाई थे ये मेरा बा। नहीं तो कोनो सामान लेके आओ तो या नहीं दे तो हमरे लड़के के ना हाथे धरते कोनो चीज। चुप, चुप, चुप। ना प्रधान जी। तब तो ऐसे पकचोदी करत होबो। ऐसा कब्बो ना प्रधान जी। ऐसा अंगूर अंगूर लावत हो। केला ज्यादा पसंद है ना केरा। तो केरा लाओ तो का गिन लिया करो। का? जैसे दुई इन्हें दियो, दुई इन्हें, इन्हें तीन दिया करो। काहे से दुई खाए ले, एक ठो रखे रहे। अब परसों लौकी लायन। अच्छा। या। अब कहन बरिया बना डारो, बरी वे नहीं बना, उ झुराई गवा। उ झुराई के पातर करे के थी कि बाद में ओका फ्राई के खाबे। ठीक है, चलित है हम। बप्पा, आय? जाइत है तब हम। ठीक। जाओ, तूड़ो खाओ, हम जाइत है तनी भर दोपहरिया करे। ठीक, ठीक, ठीक। चल ले। क्या मस्त, मस्त। हो दहिजरू पूत, तू ही खत्ती मोबाइल दे, मोबाइल हरामी लेके कोनो काम धंधा तोरे नाहीं बिलगात है। चल कपड़ा धो हरामी, नहाए नहाए धइये कपड़ा धो नाहीं बिलगाई। का ताकत ही रे, धो भी जल्दी जल्दी ओका। राय दे अम्मा। हरामी ने के भी बहुत काम पड़ा बाटे, चल के ओका धोए झाड़ू लगाओ तू। ताकत बा हरामी, हम घुरे दे मर जाबे तुरंत, नहीं। मजाक के हरामी। बप्पा, मैं मेरे काम ना करे ना, ये हमार साया धोआ। भाई तू का जाना, तो बप्पा तोरे जौन दशा करब ना, वो बहुत सोचे ना होई है। और धुआवत कि ना, धो नहीं रही। हरामी, धोई, धोई, धोई। धो फटाफट ओका। यक्को मैल लाग ना रहे का जान लियो, धोई ढारे पूरा। हमार लड़के एक काम नाहीं करी, ऐसे घूमी टहरी है, दहिजरो पूत काम नाहीं करी, इनका मुँह में घुरे देब लाठी ना करी है तो। का बैठा थी रे? वो झाड़ू पड़ा है, चल झाड़ू लगा। जात ही के भी ताकत ही मुँहा हमार। राय दे कपड़ा धोए कि नाहीं धोए? हाँ। धोए ना, झाड़ू उठाओ, जा। राय दे अम्मा। ई लागे जा, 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 मोबाइल लेत रहा तब नहीं, भाग, भागत कि नहीं? का रे बच्चा? गोबरे? लाला हमार का भा? अरे मारा है। आय? अरे बाप, रोवा, रोवा ताक कटा जात है मेरे लड़का का। का भाई? अम्मा, हम तो गंदा गंदा कपड़ा अपन धोवाई ना। आपन कपड़ा? हाँ। हाँ। ऊ बर्तन माजन, बारन, चौका लगायन। अभी कुल बताओ, हम करिए का कुल काम? हाय रे बाप। जवन मेहरारू नाय रही, हम तुहे कुछ करे नाय दे रहन, कहना लाला खाली भौरी लगा लियो। अउ ऊ आई कई काम कराई? साया उनके धोया ना। साया धोया? सब काम। या देखो अपना के नाक में धोया, उठे तो बताई। का भवा? हम नाय रहन, हमरे लड़का से कहा पर साया और कपड़ा छटवाई रे। हमार तबीयत खराब रहा तो हम दवाई लिए। हमरे लड़का से काहे बाहर, वो द्वारा बहरवाई? आय? बीमार है। बीमार वाला, बीमार वाला, तोहरे रोज बीमारिया करे रहत है। कौन सा बीमारी लेके आए हो हमरे घरा? बदतमीज, पता नहीं कहाँ बैठा रही, हरामी। और जाना तो पानी चौका बैठन, काती नंबर बगल बैठे ना। बैठ जा बगली, बराबर बैठ, हिस्सा है। लेके नहीं रहा। ये मेरे काम करबे रे? नहीं करब। हाँ? नहीं। ऐसे भाई दिनों जब तैसे कहेन एक बाजी ने हजार बाजी, कि जैसे पकायक मान, जैसे गोबरक मान, मगर त काहे तू ऐसे करत ही? नहीं करब, अब गलती होई गवा। हाँ? गलती होई गवा, आज के बाद से नहीं करब ऐसे। देखो, दिल लाग है, तो दिल छोड़ो हो क्या नहीं है? 2 मिनट लागे भगाए दे, कोई रोक ना पाई। एक बात जाने रही, आज के बाद ऐसा होए नहीं कहीं लड़के के साथ हमरे। ठीक है। हाँ। ना कर पाए। अब पप्पा, हमार दोस्त वोस्त जान पाए तो कुल काव कहिहैं? अरे बताओ, दुनिया मा महतारी होते हुए कोई कपड़ा लत्ता छाटत है गोबरे? अब वो कोई नहीं छाटत कौन है। कपड़ा धोवाई ना है? हाँ, अब वो साया धोवाई। शर्म लागे रहा हमरे धो तू कुल। कहाँ बख्शी जाबो तू? कहाँ बख्शी जाबो दुनिया मा? गोबरे हो, एक काम करो, ना हुआ तो हम चली जहाँ तुम्हें लेके चली, ना ठिकाई? अब कहाँ मैं कहाँ ठिकाई? कहाँ लुगरी हम पीछे बान्हे बान्हे पीछे को? पीछे लाग रहा तब। हाँ। खटका ना करो, अब नहीं करब। आज के बाद कान पकड़ के ऐसन करम हम नहीं करब। नहीं करब ऐसन। हाँ, और दोनों लड़कन का आपन लड़का मानब। दोनों लड़कन का आपन लड़का मानब। हाँ। हाँ। अब हमार रोज बाहरे काम रहत है, तू लड़का कैसे सताइबो तो कै रोज चली? खाओ गोबरे नहीं खाए। अब वही कहा। जा खाना दे, जा। चलो। हे माँ, हे, ई रोवत काहे हू? अम्मा? मारिन तोर पप्पा। अरे तो काहे का मारिन, कुछ बताइबो? हे, अब तू रोइबो हमरे, तो हमरे बर्दाश्त ना होई, बताए दीत है। गोबरे खत्ती मोबाइल लेत रहे तो हमके नंबरो बेटवा खत्ती लाई दे, वही खत्ती मारे, और मोबाइल छोड़ के दे दिए गोबरे का। वन्हे मोबाइल लिहिनी? 1 लाख का मोबाइल दीन है। तोहे का पता है? उन्हीं का खाली मुहात है, हम जब कौनो चीज उनसे कही थे, तब कहिहैं पैसवे ना है भैया, गन्ना बेचब तब लेबे। अब कलिया हमार मूड़ पिरात रहा, तो हम कहेन भैया हमार कपड़ा धोए दे। हाँ। अब वो गए चुगली करे तोरे पप्पा से, वही खतिया है, खूब मारे है। अच्छा, एक बात कही अम्मा। का? बप्पा का देखो, जब होते, जब वही मुहाते, हम में तुम्हें नाई मुहाते। तो देखते हो ना, जब से आओगा, कौन चीज लाग दी है तो वही कही थे, अगर जैसे गोबरा का साइड कइ दी तो? मतलब? अरे, रस्ता से हटाई दिया जाए। हाँ, ई बात तो सही कहे है। फिर ओकरे बाद आपन कुल कहा है कि जब से आओगा, पूरा ध्यान वही गोबरे पे जात है, हमार तोहार कोनो ख्याल ही नहीं। तब वो है तो, अब वो 40 बीघा, हम 20-20 बीघा बैठी, बस अब वो अकेल पाई जाबे, कुल चीज में हिस्सा हो जाई, मोही है तब हमरे दू जन का। हाँ, ई बात तो सही दिमाग लगाए। अच्छा, तो ठीक है ना अम्मा, हम जाई थे प्लान बनाई थे, तब अब आई थे तो तुम्हें बताइबे। हाँ, ठीक है भैया, हाँ? जा, जा। केहू बतायो ना लेकिन। हाँ, तोहू कुछ ना बताए, हम केहू ना बताइबे। हाँ, ठीक। ओ गोबरे, गोबरे। का भा? हियाँ आओ। हाँ। अम्मा तुम्हें खातिर चमचम मिठाई नी लाई नी लाला, चलो खाए लो बलाई नी। हाँ। हाँ, चलो, आओ, चलो, चलो, तब चलो। आओ, चल लाला। चल भैया, चल। ले अम्मा। हे भैया, पल्ला बंद कर दे तो। मार रे अम्मा। अरे, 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 गटैया पकड़, गटैया पकड़, हरामी। ए भैया, ए अम्मा। ए भैया, छोड़ दे रे। ई कब मरी? मरी गवा। मरी गए, मरी गए, मरी गए। अबे, एका बाहर ले चलो तो पहले। पल्लवा खोल, हाँ, अम्मा। रुक जा, खोले दे। पकड़ी। भाई, पप्पा आए थे तो चौंके आफत इधर, बचे। इधर ये। एक काम करो ना, एका ले चलो जंगल में दफनाए दी जा। मार तो दियो भैया, हिला के लाओ, ले चलिए। चलो तब जल्दी। भैया, बड़ा डर लागत बा हमका, का जियरा ओरा घबरात बा हमार। जाओ अम्मा, पता नहीं का जिंदगी में पहली बार ऐसन काम किए हन हम। जौने जगह ही दफनाए का आवा गए है ना कि उनका हेरे एक ठो हड्डिया क्यों ना पई है, जाना नहीं। हाँ, वो अगर कहूँ पता लग गए तेरे को। का भैया, का हाल है? ठीक है बप्पा, पानी वानी ले आई? नहीं, पानी अबहीं ना पीबे। ऊ खाना बनाए हो, का बनाए हो? दाल भात बनाए हैं। गोबरा खाइस कि नहीं? खाए में कहूँ गए हैं। कहाँ गवा? अब का नाई जानी, कहूँ गा है। कुछ बताए के होई ना? ना, कुछ नहीं बताए है। पकई कहाँ गए हो? अब हमें का पता बप्पा, कहूँ गए। काहे, जब तोहरे सबका हम बताए गए ना कि दोनों जने साथे खेले हो और साथे जहाँ जाओ जहाँ रहे हो, तब कहाँ गो पकए हम, वो गोबरा हमार? हाँ, हमें का पता, दिना भर जब गायब रहा तो उनका पीछे पीछे हम लपटियान नहीं। एक मिनट, हम फोन लगाई थे ओकरे लगे। हाँ? मोबाइल स्विच ऑफ बताओ तो का? अरे बप्पा, कहूँ मैच वैच खेलत मोबाइल तैका तो नाहीं देगा है? ना, हम नाहीं दिए हैं। हाँ? नाही भला भाई, हमें का करे मोबाइल दिहैं? तोरे लोग का पसीना इतना काहे हो? अरे बप्पा, गर्मी है तो। खेतवा में काम करा जा रहा ना, तो यही से। अम्मा तोहर कौन काम करे गई रहा? अरे सथवा दुनो गई ना। तबीयत खराब रहा थोड़े कहीं, बीपी हमारा हाई होइ गवा रहा। इज्जत संभार के बताइ दियो पकाया हम, ऊ गोबर हमार कहाँ है बस। हमरे लोगन का ना इज्जत संभार बताइ दियो ना, हम सोटस बात करब तोहरे सबसे। कहाँ है रे गोबरा? अब हम्मे का पता, हमसे जौन पूछत बाटे, जैसे हम लोग मारी डारेन वन्हे। मारी डारे? ई बताओ, हम गोबरा से कहि के जा रहेन, रोज जब बाहर जा रहेन कि बाबू रे आए तो हम घरे ते मिले हम्मे, तो आज गोबरा अपने मन के चला गवा मैच खेले। हाँ, तो चढ़ाए रहो अपने मूड़े पे तो गए होई कहूँ। गए होई कहूँ? तब और का, हम नाहीं जानी तो। हम अपने लड़का का ऐसा आसानी से छोड़ देबे कि चाहे जहाँ गायब रहे तोरे लोग। तू कितने महतारी हो ना, देखभाल कैसे करे हो का? हेलो, हाँ प्रधान भैया, ते हमरे घरा चला हो तो। तनिक बात है, मामला बहुत गंभीर है। काहे ना प्रधान का बुलाई रे? ररियाओ ना हमें। ए बप्पा, थोड़े मेहरारू हो, मेहरारू घर रहा हो। तो एक झापड़ में चपट जाए मुँह वहाँ। थोड़ा सा बर्दाश्त यार, लप लप करे रहा। प्रधान जी, नमस्ते। यार, हम जात रहन हुआ यार, खड़ंजा पास करवा, तोरे से यार बकचोदी किहा हो। का भवा? का हो, का हो? प्रधान, हाँ। भवा ई। हाँ। हम चला गए ना बाबू, 3 रोज खत्ती कामे खत्ती। अच्छा। जानते हो बिजनेस हमार चलत है हुआ। वो तो तहार चलत। चार पाँच जौन है, फिलहाल 14-15 मजूर हैं और पूरा कारोबार चलत है, जानत हो पूरी चीज। अरे हम होता जाने का तुम्हें बताई। 10 लीटर तेल लाग जात है तोहरे जौन काम करत। हाँ। तब। अब हम आयन है। आधा घंटा से दोनों से महतारी पूत से पूछी थे कि हमार गोबरा कहाँ गवा। तब कहा थी खाना पानी खाए के जानी कहाँ गवा मैच खेले। वो कहियो मैच खेले ना जा रहा, कहाँ गवा? मैच खेलत तो हमहू का नाहीं देखेन। हाँ। एक चक्कर जो टूर्नामेंट हो जब करवाए रहेन। हेतना हम ओका बुद्धि बताए हन। हाँ। और हेतना ज्ञान संझा सुबेरे ओकरे बुद्धि में भरित है। हाँ। कि बाबू रे फजिल्ला काम ना किहे, घरे रहे खाली। हाँ, और ओके आधा घंटा होइ गया आन है बाबू, कोनो पता खबर नाहीं लागत है, तो हमके प्रधान का बुलाए ली। जैसे कहाँ गए? प्रधान जी अगर मैचवा नाहीं खेले रहे तो का पता बिटिया उटिया चक्कर चल रहा लेके मार तमाचा जुड़ता अखिया निकल आई, इतना उ लौटिया बाज ना रहा साले। मोबाइल मोबाइल दे रहे, कौन पता? कौन पता मोबाइल दे रहे? मोबाइल ऐसे देत कहाँ गए बताओ? हमरे तो का पता? का पता? जहाँ हम बताए रहन अपने गोबरा से कि कहूँ अगर जाए, हाँ। तो अपने अम्मा से बताए का तब जाए। हाँ, और तो ये लोग कहा थे हमसे कुछ नहीं बताए, तू क्या नहीं कहाँ गवा? नहीं, नहीं, हमें तो कुछ दाल में काला लागत है। हमें दाल में काला लागत है। हाँ। नहीं ठिकाई। हाँ। मोबाइलिया है ओकर कि लई गवा हुआ था? मोबाइलिया स्विच ऑफ बतावत है। तो मोबाइल स्विच ऑफ बताए ना है, वो पाई है। हाँ। आईफोन खरीदे रहे हो। हाँ। ओमा पूरा डाटा आ जात है भाई। हाँ। हाँ, हम कहा तो ट्रैक करके बताई दी अपने आईफोनवा से। करो। प्रधान, जब से हम गोबरा नाहीं देखेन है, जब से यह जानवर सब बेहोश हो जाबे। मरे ना जाते। ई तो हाँ। भुइयां के अंदरवा कहूँ ही कहूँ देखावत है, 10-20 मीटर के अंदर कहूँ। हाँ? 10-20 मीटर के अंदर भुइयां के अंदरवा कहूँ देखावत है। मने भुइयां के अंदरवा कहूँ सुरंग खनाए रहन के अंदरवा गवा है बैठा है बाबू। अरे भाई, यह देखो पहले भुइयां के अंदरवा 2 फुट गाढ़ा है। हाँ रे, गाढ़ा है। तब यही कहूँ आसे पास बतावत है भाई। हे प्रधान, पुलिस का नंबर दियो। पुलिस का नंबर दियो। हमें कराई दियो। लगाओ। अगर जो परपंच किया हो बस साल लोग ना तो गड़िया तुरवाए दे दोनों जन के का बताए दी था थनवा पे। हाँ, हेलो, अरे सिपाही चलाओ इसी तो। हाँ, बतासा जोत के बगलिया, बगलिया। यही रोड जोन घरा बना, एक कड़े यहीं आओ तू, हम बैठा। अरे बिगाड़ू घरा बताए जो भाई। तुमका क्यों चिंता ही ना है, फिर वह बात करत हो। बिगाड़ू जानत हो? वाह देखो, कहते हम ना जानी। जवन रोडवा के किनारवा एक कड़े घड़ा बना ही चलाओ। हाँ, आओ, आवत ही। अब्बे दूध के दूध, पानी के पानी अलान हो जाए। बताए जो भाई, इज्जत से मार का है। चार अरे तमाचा। कहाँ है? जब ना पता तब का बताए? अरे भाई, मार के गाड़ दी, तू समझे ना भाई बतिया। हाँ? मार के गाड़ा ही कहूँ 10-20 मीटर के अंदर। अब पता नहीं ये सब मार के गाड़ी के क्या मारा। का भाई प्रधान, का फोन किया रहा? देखो। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। इनका लड़का। हाँ। इनका लड़का रहा, इनके मेहरारू दूसर हो लेके आए रही। अच्छा। ये इनका पता नहीं कहाँ हमारा लड़का गायब हो गया। नाटक, देखो नाटक ना करे साहब के सामने, बस निकाल लठिया मार साले का। हम ये हुरवा पियल जब मर जाबो साले, अगर ज्यादा परपंच किया साहब आए, फैसला करिया हरामी साले। कहाँ का लड़का रे? कहाँ का? बताओ। अरे, अरे साहब, हमें नहीं पता। हाँ, है का? मार। है का सबसे हरामी नहीं है? पूछो, मारो। हाँ। कहाँ का? बताओ। अम्मा हमरे न मारे, हम बताई। ए, पकड़ी। बताओ, बताओ, बताओ पूरा बात। हमें नहीं पता कहाँ बा। हे साहब, फोर्स बुलाओ। ये बतावा जाए तो पूरा। फोर्स बुलाओ। बुलाई तो पहले पूरा। हाँ। भेद तो खोले दियो। बप्पा हमरे सबका नाय मार रहे, यही से उन्हें सार का हम मार के गाड़ देने। तो बप्पा नहीं मारे, बप्पा मारे चाह रहा। अरे बाप रे, अरे। वो लड़का हमारा लड़ापा काट डाले यार। अरे, क्या कर रहे हो? 302 लिखो सारे इनके नाम। या हका मारो, हका मारो। भाई, ये क्या कह रहे? साहब, लेडीज पुलिस ना लाई पाए और हम काहे हाथ उठाओ तो भाई? अरे, मामला गंभीर है। चुप हो जा। गंभीर तो है। हाँ। चुप हो जा। तब कहाँ लेडीज पुलिस ही रहती है, रह जा। चलो बताओ। लइके जाओ थाने, पैसा कार्रवाई करो ना कि सात पुश्त सारन का याद रखा है। चलो। छूटे नहीं के, अब हम आई थे वहाँ। कहाँ तो दफन कहाँ के? दफन कहाँ के आई रे? हम भुलाए गए कि हमार मेहरारू रही, हमार कोई नहीं रहा। कहाँ खोदे गाड़ी? जंगलवा में जौन घर है भाई, किनारवा। यही से पिछोरवा? हाँ। हाय रे बाप, मारे सारे जिंदगी नरक कर डारे हमार, हमरे लड़का का है। यह मेर तोहरे ना जाना ना कि हतला बड़ा हरामी हो। सार, तू सुलह हो गया तो मुँह में मूत मार। हम ना सुलह हुआ भाई। हाँ, ना, हाँ। सुलह हो जाओ। कुछ ना सुलह उलह हुआ भाई। हे साहब। हाँ, हम ना का, हमें मेहरारू लड़का का। लॉकअप में बंद कराओ। हाँ। और वहाँ से जो है वो हम भेज देते टीम पूरा जांच के लिए। का फॉरेंसिक जांच वाले आओ, पूरा निकाल के ले जाओ। छोड़ दे साहब। छोड़ दे साहब, छोड़ दे। नहीं, यार, काहे बकचोदी? चलो। मारे प्रधान, हमार जिंदगी लौड़े मिलाए हो तू दुआ। तोहरे वजह से हम एक लाइन है काली नागिन का। ना हम लाइज ना मेहरारू। तुहू लबलबान रहे हो, हाँ। फन कर रहे हो, तब हम कर देना। मने अब हम कैसे जीबे बगैर गोबरा के? एक काम कर, तू दूसर ले आओ, फिर से पैदा कर लू। हाथ जोड़ी बाबू, अब हमें ना मेहरारू चाही। ऐसे हम लड़ापा काट डारब। हमरे लड़को लहसिया मिल जाए कोनो मेर के बाद। तो लहसिया अपना ना खोदे, अब टीम आवती खोदी, किरो रो खाए लीन में सड़े लाग होई ना। अब हुआँ ले जाए तब ऐसे हुआँ पोस्टमार्टम चीरी है, काट पीट के ले हैं, चेहरा ना आई देखे बदा हुई तो है अब। ओहो, इतना नाजो से पाले ना बेचारे का। ना हो तो जैसे किडनियाँ बेच देबो बहिन। चला जाओ प्रधान, इज्जत से बाहर चला जाओ, बहारा पर से। बस, खतरे खैर है तोहारा। ना कह रहे कुछ पैसा। हाँ, लंडूस पता नहीं क्या तू है प्रधान बना दिया रहा। ये हमार दुनिया जरा था, नजार का किडनियाँ मिल गया था।